आज केउ मांग लिस खाए का, आज जे मांग लिस तही खाओ जानी। इतना दिन होइ गया ना कहियो केउ गैस भराइस है, इतने दिन से कहत ही कि गैस भराई दो, गैस भराई दो, सारा ईंधन लकड़ी जौन रही तौन ठंडी भर तापि डारिन है। एक जने जौन कमाए गए ना, कमाते कमाते मर जइहें, लेकिन पूरा नाहीं परी जीवन में, ना अपना सुकून से रही ना, ना कहूँ लड़कन पड़कन के रहइ दिहें। दिन भर ये बनाओ खियाओ, बनाओ खियाओ। आज हम अगोरते ही केउ मांग लिस खाना, आज बहुविध झगड़ा होई, आज केउ आइ जाए बस। अरे एक जने जौन कमासुत हइन ना, वो खूब बूझत हइन, भल बूझत हइन हमें। उनसे दलदरोस कही तो ना, हैजा भगवती हंगा के लेके चली जाओ, उन्हें कही थे कि यहीं चला जाओ, सड़की पे ही दुकान खोल लो, सब्जी खोल लो, नहीं जूता चप्पल का खोल लो, पाने खोल लो, कुछ, लेकिन उनके समझ में नहीं है कि तो हमहूँ क लिया चलो, ना दलदरो के कुछ सुनाए नहीं परत। जैसे जावे के नाव ले लो, तैसे कही हमार गला बिराई जाई, हमार माई दादा कैसे खइहें पीहें। आज फोन आई जाई तो उहे फोन उनके करेजे में डार देबी, इहो जाने रहे। आज हम मानब नहीं, आज बहुविध झगड़ा होई, इहो जाने रहे। अपन दादा माई लिए, अपन लड़के पड़के लेके जाए, हम घरे रहब नहीं, जाते नैहरे अपने। हम केतना काम करी अकेले, तसला तसला भर ठूसक सबके कही दो, काम ना केउ करे कहो। जैसे कोनो काम होई तो दखिनहा जाने, वही कुल के दाई नहीं दखिनहा जानती, कमो दाई कुल दखिनहा जानती। आज हम अपने भैया के लगे पे फोन लगाई तो बुलाए ले, फट से ती चार ठो कपड़ा धरब, आज हम रहब नहीं, आज हम जाब। रहे अपने दादा माई के लेके, बिल्टी कमाए के लइए, दादा माई के दी है, कमवा हम करी। यही गुस्सा में अगर आइ जाती तो उन्हें बिना कूचे रहित नहीं, आज बिना कूच दिए उन्हें छोड़ित ना हम। बाप रे दादा, इनके हरदम कमाई में आगी लाग रहत है, हरदम जैसे कुछ कहो तैसे कही हमरे पैसा नहीं है। वो ललका के मर्दे देखो कितना पैसा देता है, चाहे जौन मन कहता तौन खरीद देती, हम नैहरे लुगा ना पाई तो हमें लुगा बदा नहीं होत। हम जात ही अब अपन ये लड़के पड़के लिए, अपन घर दुआर ले, अपन लइके रहे फैला रे। कौनो आज खबो मांगे नहीं आवत हैं, जैसे ईंटा पाथर खाई लीन, कौनो उनके भूखिए नहीं बनाई, बताई तब्बे। अम्मी, अम्मा, खाना दे दो, बहुत कस के भूख लाग बा। भाग जाओ, कलियो नहीं मार, मरी जाबो अब तू। काहे, खाना भय नहीं बा का? नहीं, नहीं, भय काहे नहीं बा? भय तो बा, लेकिन ठूसे खरती हम देब नहीं। जाओ, वही दक्षिण ओर वही गौखा में भात दाल धाई सान के धरे हो कटोरम, जाओ, वो खाओ, कलिए खुए। नहीं, हम कलिए नहीं, हम आजे खाब, हम ताजा खाब, बासी नहीं। तू हैजा माई पकड़े, बासी नहीं खइहें। जाओ, आज उहे खाओ, नहीं तो आज खानो नहीं बनावे। खाना नहीं देबू तो वो पैसा दे, हम जाते कुछ खरीद के खाब। काव कह रे, काव कह रे, पैसा रे? तार बाप कमाई के मला गड्डी दिहे, इन्हें बतुआ थमाई, हम रुक जाओ। पैसा नहीं देबू तो मैं खाना देऊ कि तो खाना नहीं देबू तो मैं पैसा देऊ? हे राक्षसो, ज्यादा हमसे ऐंठो नहीं, चैले बाबा तोरे मुँह हम डार देबी हो, जाने रहो तू, करठऊ। हम जाती दादी से कह देब कि मम्मी मैं खाना नहीं देती। भागी जाओ यहाँ से, नहीं मारब मरी जाबो। जाओ जेका कह दो, जौन जेका करे को तुरंते आओ कइले हमार। हम जाती दादी से कह देब कि अम्मा मैं मारी है, वो कनो नहीं दिए हो। जा, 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 कह दे, जा, जा, भागे से। हाँ, दादी, अम्मा, मम्मी मारी है, कनो नहीं दी, हम जाती कही के अब तू कुटवाई बम। जय मिला में रामधे मिले न ते भूगजे वाले मिले हैं, कोनो नीक नहीं है कि कोनो नीक कहें। एक पैसा हाथे पाते नहीं रहत कि हम कुछ लड़कन के खरीद दे नहीं, अपना कुछ मन कहे तो कुछ खरीद खाई ली नहीं, कुछ पहिरे ओढ़े खरती ले ली। इनके हैजा कटोक फोनो ना आया तो नहीं, फोनो पर बहन हम बताई ता जो अघवाई दी। अम्मी, अम्मा, 10 ठो रुपया दे दो। 10 रुपया, 10 रुपया तो पिछले 6 महीने से नहीं देखे हम, तो तू का कहाँ से 10 ठो रुपया दे देब हम? और एक बात बताओ कि तू 10 ठो रुपया करबो का? ओ मम्मी ना, वो सलोनी हमार पटरिया तूर दिए रही और कटरवा हमार कोनो लड़का चुराई लिए रहा, तो मैं कटर और पेंसिल खरीदे के बा। हमरे पैसा वैसा नहीं बा, जाओ ही अपने दादा वही बाबा से कहो खरीदे, नहीं अपने बाप से कहो जो कमावत सुत हइन, कमाए गए हैं। नहीं देबू तो हम जाते बाबा के चिनोटिया और सुरतिया दोनों बेच लेब। भाग जाओ चोरकट्टो, नहीं मार मरी जाबो अब्बे तू। जात ही हम बेच लेब, कम परी तो साइकिलियो बेच के जाओ। अरे राम दे, कलुआ चोर बन जाई का दादा? काव कही, इतना जियरा कुल हमार कच्चा के नहीं मना खात बा कि हम घरा दुअरवा छोड़ के कहाँ बही बिलाई जाई। ठीक बा, इनके तमकुइया साइकिलिया बेच ले तो ठीक बा, खूब मूड़े चढ़ाए हैं, कुछ बोले जुरते दोहर दौरे पहुँच जइहें। ठीक बा, काव कही, भूख तो हमरो लाग बा, अब का करी, कुछ जाते नमकीन की तो मंगाई के खाई ली। मेला ठेला आवत बा, का जनी मरी एको पैसा लो कौड़ी भेजी कि नहीं, भैया के यहाँ चली जाई तबो। फोन लगाई तो कहब लाओ दियो पैसवा। लाओ अम्मा के लगे फोन मिलाई, देखी का हाल चाल बा। हेलो, हाँ अम्मा, अरे का हाल चाल बा भाई? काव कही अम्मा, काव हाल चाल बाटे? खाना पीना कुछ नहीं बना बा, नहीं, नहीं। चूल्ही बनावे के बा, कहाँ से बनाई? गैस भरइबे नहीं किए हैं, इतना दिन होई गए बा। कुल कंडा लकड़ी भीज गया रहा और बरसा रहा, जितना सूख सूख रहा तो कुल कौड़ा ताप डारिन है। नहीं, नहीं, आज बनइबो नहीं करब हम। और कहो भैया का हाल चाल बा? हाँ, हाँ, वो तो है ही बा, सही बात बा। नहीं, आज हम बनाए खवाइब नहीं, आज बनावे खाए। लड़िकवे का कलुआ आए रहा, मांगत रहा, हम कहन कि खाना वाना नाई बा, जाओ। अब देखो आए पाइब कि नाई, अब कुछ कहत नाई है ये। अरे, वो भल भूजत हइन, वो भल भूजत हइन, खूब भूजत हइन हमें। का कही अम्मा, कुछ कहे में बात ही नाई बा। तब से फोने बतुआत हूँ, खाना नहीं बना पाई हूँ, हैं? हमरे इतना भूख लाग बा, लाओ दियो अम्मा, हाली हम खाई। की ये अम्मा, ये मरत बा, जीव कच्चा किए बा, खनवा, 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 खनवा किए बा। के हुए अम्मा, बप्पा हुए का? नाई बेटा, बप्पा नाई हो, तोहर नानी हुए। तबे तो बहुत खुश होइके बतुआती है। हाँ, हाँ, का करी अम्मा, संतोष तो करही के परी, जौन मेर परिवार में मिला है। दियो कपवा अम्मा जल्दी से। चला जाओ यहाँ से, नहीं कचर कचर मारब तुम्हें। अबहिन बतुआत रहे तो खूब खुश भय रहे हुआ, फिर गुस्साइ गयो। का भय रे कलुआ, आज कौनो खाए काहे नहीं आवत है? हम तो आए, हमें देती नहीं हो, सबका पूछत हो। नहीं, नहीं, हम पूछत केहू के नहीं, आज खाबे से नहीं, आज सबका दूसरे चीज से पेट भरी, ये मारे पूछत है ना। नहीं देबू तो हम जाते गाँव में केहू के से मांग के खाई ले। जाओ मंगतऊ, जाओ, मांग मांग खाओ तू, जाओ। अपना अकेले अकेले बना बना खाई लिए, हमें नहीं दिए खाना।